भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हे सुनत हौ, चलो बजरिया मा खूब नीक नीक राखी लइ लेई, मिठाई लेक है, रसगुल्ला, पेड़ा, बर्फी, कपड़ा सब खरीदेक है, ढेर सामान लेक है। ऊ तौ हम जनते हन, मार का रक्षाबंधन का त्योहार आइ गवा है, तू 15 दिन से बजरिए का जाए का रट लगाए हो। अबहिन से मिठाई लेहैं, राखी खरीदिहैं, मिठाई लेहैं, साड़ी कपड़ा खरीदिहैं। अब इतना पैसा कहाँ रखे हन हम? हे चलो जल्दी, हमें बहुत देर होत है, कलिहे जाहू का है, चलो जल्दी से न चलो। देखो, हमार कमाई धमाई इतना नाई है, जितना तू लिस्ट बनाए हो। मने मन लड्डू फोरे हो, ई लेबै, ऊ लेबै, मार सब रट लगाए हो। हम जानित है, जैसे तू खर्चा सुनत हो, तैसे तोहार मूड़ पिराए लागत है। चलो हम रखे हन रुपया पैसा, तू तवन्नी ना खर्च किहो, बस हमका ले चलो बजरिया, नाई हम अकेले चली जाबे। हम रास्ता जानित है, भूल नाई गयन है। अच्छा, तू रुपयवा रखे हो, तब भी इतना जोर जोर चिल्लात हो, घमंड होइ गवा है, मार भौकाल बनाए हो। ये हम रोज संझवा का अलमरिया मा पैसवा रख देत रहन और दोबारा हेरे तो उ मिलबे न करे। अच्छा, वह सब रुपयवा होए, लागत है तू रखे हो। तू देर न करो, हमें ले चलो परसपुर बाजार मा, हमें खूब खरीदारी करे का है। हाँ, तोहरे रुपयवा होए, कहूँ हमहू कमाए जाइत है। हे भगवान, ई वह रुपयवा लिहा है, हमार बिलार हमहिन से म्याऊ। अच्छा चलो, ज्यादा म्याऊ म्याऊ न करो, चलो। चलो, चलो बैठो साइकिलिया पर और चली हम। लियो बैठ गए, लियो बैठ गए है, ठीक से चलायो साइकिलिया। अरे दादा, ये साइकिलिया नहीं बढ़त है आगे, उतरो जल्दी, आगे सड़क खराब है, नहीं तो गिर परबो तो हम जानित नहीं है। ज्यादा बात न बघारो, सीध रास्ता ले चलो, कौनो बहाना चाही तुहका? रास्ता खराब है, दिमाग खराब है, समय खराब है, चलो, चलो जल्दी। ई भैंसिया निहायत कूद के बैठ लिहो है, साइकिलिया आगे नहीं बढ़त है। ठीक से बैठो, उसुक पुसुक लगाया हो। अब्बे गिर जाबो, अब्बे गिरबो, अब्बे, अब्बे गिर परबो। हाँ, हाँ, ठीक से बैठो, नहीं गिर जइहो। अरे रे रे, अरे। हाय मोर बहिनी, पटक दिहो भुइयां मा। जब नाई चलाए पावे रहा, तो बताए देतू, हम साइकिलिया पर से उतर लेतेन। हाय रे दैया, ई करिहमो टूट गवा, गोड़वा मा चटाई गएन। अब हम राखी बांधे जाब कैसे? हाय रे बहिनी। पहले साइकिलिया तो उठैबो, मार जल्दी आन हियो। जैसे कोई खेदे है इनका, नैहरे का जाए थे, मार फूलन नहीं समाते हैं। बैठ गए साइकिलिया पर, अब चली। बैठ गए साइकिलिया पर, अब चलो। देखो, अब साइकिल हम चलेबे और तू बैठो। चलाए नहीं पावत हो और पटक दिहो और चटाई गन है। अब लाओ साइकिल हम चलाई और तू पीछे बैठो। लियो, लियो तू चलाओ साइकिल और हम पीछे बैठी और ठीक से चलायो। बैठ गयो साइकिलिया पर, अब चली। हाँ चलो, आराम आराम से धीरे धीरे चलायो, देखत हो सड़कियो खराब है। बड़के भैया खातिर, भतीजवन खातिर खूब बढ़िया महंगी वाली राखी खरीदे के है और रसगुल्ला, दूध बर्फी, मिठाई, बनारसी साड़ी खरीदब, सुनो? हाँ सुनाऊ, रुपयवा तो पायन हो, अब का पूछे का है? अब तो राजा बनारस होइन गयू है। खर्च करे मा तू कौनो हकदक थोड़े लागत है तुहका। ऊ तो मेहनत कइ के कमाओ तब पता चले कि पैसा कैसे कमावा जात है। देखो, हमार मुंह न खोलवाओ। ई रक्षाबंधन भाई बहन के प्यार स्नेह का त्योहार हुए। जब तोहार बहिनिये अपने नैहरे आवत ही, तब तुहें राखी बांधत ही, तब तो तू 500 रुपया दे देत हो, और तब तुहें बहुत नीक लागत है। और जैसे हम नैहरे के नाव लेत है, तैसे तोहरे बुखार चढ़ी आवत है। देखो, हमरे बहिन लोगन का कुछ कहो ना, नाई ठीक ना खाई, समझ लियो, वह हमार बहिन हुए। अतने दूर दूर से मारे मोह से बहिनी हमार आवत ही, तो तुहें बड़ा खराब लागत है। हम उन्हें 500 देई और चाहे 1000 देई, तुहसे का मतलब है? वह महंगी महंगी प्यार भरी राखी लावत ही, तो उन्हें उपहार मा 500, 1000 रुपया ना चाही का? बढ़िया बढ़िया मिठाई लावत ही, का तोहरे निहायत हैं? अरे, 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 ई साइकिलिया काहे डगमगावत हो? अरे अरे, अब्बे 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 हम गिर जाबे। अरे अरे अरे, हाय, अरे अरे अरे, रोक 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 रोक, जल्दी रोक। अब समझ में आवा भाई बहिन के प्यार। तोहार बहिन आवत ही, मिठाई और राखी लावत ही, 500, 1000 रुपया देत हो। अब बोलत काहे नहीं हो? अब बोलो। हाय रे दैया, ई निरहू हमार कहाँ रह गए? अरे दादा, निरहू हमार कहाँ गिर गए? हाय रे बप्पा, बहुत चोटाई गन, चक्करी परे बाजार और खरीदारी मा। हाय रे दादा, हमार गोड़वे टूट गा। हाय रे बप्पा, बहुत चोटाई गन। हे बहिनी, अब का होई? चली देखी रस्तवा मा निरहू हमार कहाँ गिर गए, अकेले परा कहरत हुइहैं। ई तू अकेले हियाँ भुइयाँ मा बैठे का करत हो? हाय दैया, हम तुहे कहाँ कहाँ हेरे आएन, अब तू हियाँ अकेले भुइयाँ मा बैठे का करत हो? अच्छा, ई अकेले बैठे हम भुइयाँ मा का करित है? हमका साइकिलिया से गिराई गयू और चली गयू, तो एके अब कहत हूँ कि हम हियाँ का करित है? जाओ भवानी, मान गएन तुहका। तुहे सिर्फ राखी, मिठाई, नवा नवा कपड़ा खरीदे का देखात है और तुहे कुछ देखात नाई है। हम तो हियाँ चोटाई गएन है और उल्टे हमका कहत हो हम हियाँ अकेले बैठा भुइयाँ मा का करित है। अच्छा आओ बैठो, चलो दो जने दवाई करा लेंगे, फिर कुछ खरीद लेबे हम, चलो। लेकिन अब की साइकिलिया हम चलाइब, नाहीं तो तू गिराए देबो कहूँ, तो हमार रक्षाबंधन होइ जाई। चलो आओ बैठो। चलो बैठ लिहो, चली अब, ले चली। हाँ चलो, बैठ लिहा ना और ठीक से ले चलो, ठीक है, चलो। रोको रोको, हिये रोको साइकिलिया। का भवा का? हियाँ कौन काम है, बताओ। रोको, हिये मिठइवा लेक है, दूध बर्फी ले लेई, रसमलाई ले लेई, तब चली। हैं, दूध बर्फी रसमलाई खाए वाला मुँह देखे आपन। अरे वे बतासा ले लियो, अरे बतासा ले लियो और पौवा भर जिलेबी ले लियो। जब वे आवत हैं तो ये सब मिठाई थोड़े लावत हैं, सुखान सुखान खाजा लेके चले आवत हैं, उ ना दांते से कटे और ना फूटे। हे देखो, यमहा नखरा न बघारो, जवन कहित है तवन सुनो, और जवन हमें खरीदे के है तवन खरीदे दियो, नाही हम राखी बांधे खाली हाथ नैहरे न जाबे, तवन जान लियो। ठीक है, ठीक है, जौन तुहें खरीदे के होए, जौन तुहें लेक होए, मिठाई गट्टा लेक होए, राखी लेक होए, कपड़ा, साड़ी धोती लेक होए, सब ले लियो, खूब ढेर के ले लियो। पैसवा तो पाएन हो, पैसवा तो रखेन हो, ले लियो। हुआँ माई बाप, भैया बहिनी तोहार इंतजार करत हुइहैं, मिठाई ले जइहो, भैया लोगन के अपने राखी बंधियो। हाँ। चलो चलो, चलिए अब फिर। भैया हम जाइत है मोटका का मिठाई खरीदवावे, और हमार ई कॉमेडी वीडियो आप लोगन का कस लाग, कमेंट कइके आप भैया सब हमें जरूर बतायो, और हमार कार्टून यूट्यूब चैनलवा का सब्सक्राइब जरूर कइ दिहो। नमस्कार। सब भैया बहिनी का हमार नमस्कार। भैया बहिनी से हाथ जोड़ के विनती है कि हमार अवधी कॉमेडी कार्टून यूट्यूब चैनलवा का लाइक शेयर जरूर कइ दिहो और बगलिया मा घंटी वाली बटनिया जरूर दबाइ दिहो, जैसे हमार अवधी कॉमेडी कार्टून वीडियो, नवा नवा अवधी कार्टून वीडियो के नोटिफिकेशन आप सब तक, आप सब भैया बहिनी तक जरूर पहुँचे। नमस्कार।